पापा, हाँ। ओ पापा, वो सर्वे करे आए हैं। के हो? ये भिखारी है, ये के घर और नहीं बना है, वो के नाम लिखा। अच्छा, कॉलोनी वालोनी वाला तो नहीं? हाँ, हाँ, हाँ। तो चलिए यार, तनी हमहू देखी, हमारा तो घर बना है। चलिए देखी, जुगाड़ लाग जाए हमरो को। चलो। सुनो, आवत तो हो पीछे, लेकिन उठो जब बोले लगबे, बोले ना कुछ हुआ है, नहीं गड़बड़ाई जाई। ठीक? कहाँ है रे? अच्छा, वाह है। हाँ साहब, का बनावत हो, का भाई? ये कॉलोनी सर्वे करे आए हैं, जिनके पास घर ना बना हो, ओका कॉलोनी दी है सर। अरे तो साहब, हमार नमो लिख लो साहब। अरे मूर्ख, उतना बड़े घर में वैसी आवत है और तहार नमो कैसे लिखाई? अरे साहब, यही घर में हम खाना मांगे गए रहा, गरीब आदमी हैं हम। गरीब आदमी है? हाँ साहब। तो तहार घर कौन है? हमार घर साहब यार, ई यार। क्या है? तहार घर है? हाँ साहब। तो तेरे पास मोटरसाइकिल वोटरसाइकिल है? हाँ साहब, मोटरसाइकिल तो नाहीं है साहब। तो साइकिलिया तो होवे करी। अरे साहब, साइकिल ये नाहीं है साहब। तो आवत जाती थी। अरे साहब, का बताई तुसे, एक ने हमरे रिश्तेदारी में खतम होइ गया रहा। हमरे पास सनेस आवा, तो हम हुआँ चल दिहन हियाँ से, तो उनके यहाँ 13 ही दिन पहुँचल। हाँ साहब, बहुत गरीब हैं साहब। अच्छा। हाँ। तो जाए कितनी तोरे पास किरावा नहीं रहा? अरे साहब, किरावा यही मेर नहीं रहा कि मतलब 1 रुपया नहीं रहा, यही मेर हो रहा हमारे पास कि 2016 में सरकार हमका गैस सिलेंडर भरा दिहिस रहा, तो गैस सिलेंडर अभी हम घर में रखे हैं। तो चूतिया हुआ का जलावत काहे नहीं है? अरे साहब, जलाइत काहे नहीं है? अरे हमारे पास अभी तक 1 रुपया नहीं रहा माचिस लावे को। अतना गरीब हम साहब, हमार नाम लिख लो साहब। तब लाओ तोहार नाम लिखे दी। हाँ साहब, हमार नाम लिख लो। पकड़ो ये कतई। नाम साहब लिख लो हमार। हाँ, है ना। और साहब भगेलू, साहब भगेलू। हाँ। भगेलू? हाँ, भगेलू। साहब। हाँ, साहब हमार दबाए दो साहब। ठीक है। हाँ, बहुत गरीब हैं साहब। हाँ। ठीक है, जाओ, तोहार कॉलोनी आई है। ठीक है साहब। साहब नमस्ते। नमस्ते।